बेदर्दी से प्यार का सहारा न मिला, सहारा न मिला, ऐसा बिछड़ा वो मुझसे ना दोबारा मिला। बेदर्दी से प्यार का सहारा न मिला, सहारा न मिला, ऐसा बिछड़ा वो मुझको ना दोबारा मिला। लड़ तो सकती थी दुनिया से तेरे लिए, तेरे लिए, पर किस्मत में ना था तू मेरे लिए। लड़ तो सकती थी दुनिया से तेरे लिए, तेरे लिए, पर किस्मत में ना था तू मेरे लिए। मेरी किस्मत का मुझको किनारा ना मिला, किनारा ना मिला, ऐसा बिछड़ा वो मुझको ना दोबारा मिला। बेदर्दी से प्यार का सहारा ना मिला, सहारा ना मिला, ऐसा बिछड़ा वो मुझको ना दोबारा मिला। कौनो खान बहिनी झिनकुआ के बप्पा के चिरौरी भांति कइके वनका मनायन। तब का जानी कहाँ से सूरज भगवान पूरब से पच्छु उइ गा रहे कि झिनकुआ के बप्पा हमरी ताई एक टोकरी फल, एक टोकरी काजू बादाम कुली लाई के दिहिन हमका। आ वही ताई बहिनी संझा सुबेरे 3-4 दिन रोयन गायन। तब कहूँ जाए के झिनकुआ के बप्पा पसीजे है। अउ वनके रुपया निखरी ही कि हमरी ताई सामान लाया। अउ लइके अउबो किहिन बहिनी, हमका दियबो किहिन। तब बहिनी घरे में लुकवाए के धरे रहन, घरे में से गायब होई गए। तब से हमरे वैसे उचाट परा बाय, यक्कौ केहे रहैसिन नाई न। कैसे पूछी, कैसे कही, यक्कौ हमरे समझ में नाई आवत बा। एक तो बहिनी बुढ़िया के चोरी चोरी मंगाए रहन, तब अब बुढ़िया से कैसे पूछी? यक्कौ समझ में नाई आवत बा, टोकरिया सहित फला होई काउ गवा। मान लिया फला गायब होई जाए, काजुइयो बदमवा गायब होई गा। सोचे रहे झिनकुआ के बप्पा काजू बादाम लाई देहे हैं, अब रोजै खाबा एक एक मुठा, आ रोज के रोज तिनची मोटाब। देखती है बहिनी, एन्हन बीचे ढेर दुबराई गए है हम। राम दे बहिनी, यही मइयवा में हमरे मामा खिया बियाह परा रहा, तब गए रहन उनके खिया बहिनी, चक्की वाली मशीन बिया। हाँ बहिनी, वह मशीनिया जौन में चौरा वौरा दरा जात है, गहुआ उहाँ पीसा जात है। तब उनके हियाँ तौले वाला कांटा लाग रहा, तब वहीं तौले रहन बहिनी। वैसे ही बहिनी हमार 80 किलो वजन रहा। अब बहिनी देखती है, एन्हन बीचे गएन अपने गाँव में चक्की पे तौलेन है, तब हमार वजन घट के 90 किलो होई गवा। राम दे बहिनी, तब से हमरे एकदम चिंता समाई गए कि गजब हमार वजनवा घट जात बा। वही के मारा बहिनी चिरौरी भांति कई के झिनकुआ का बप्पा से मंगायन फल मियवा कि खाई लियब मोटाई जाब। तवन बहिनी घरहिन मा से डाका परी गा, फलो गायब होई गा, मेवा मिश्री गायब होई। अब हम करी त करी काव करी, कैसे पता लगाई कि हमारे फला वाला कहाँ गवा? वैसे बहिनी एक बात त पक्का बा, हमरे घरहिन के मनई चोराए हैं। हाँ, चाहे जे चोराए हुए, चाहे हमार बूढ़ा चोराए हुए और चाहे हमार देवरानिये चोराए हुए। अरे बहिनी, हमरे बूढ़ा तो चतुर है ये, यहाँ जवनिया है। मुला हमरे देवरानियन का वैसे ना जानी सीधी साधी, बहुत चंठी है बहिनी, हमहू से ज्यादा। मुला बहिनी, ऐसे हाथे पे हाथ धरे काम ना चले, एकर पता हमें लगावे के परे, हम पता लगाए के रहा। ना बहिनी, आज का हमार मेवा मिश्री गायब किही सब जनी, बिहान का औरो कुछ गायब कई दई है, तो ऐसे थोड़ा चलत है परिवार में। सब जनी सोवत हुई है अपने अपने कोठरी में, जात है जासूसी लागब, की जान बहिनी कौनो न कौनो सुराख मिलिन जाए। राम दे बहिनी, वैसे हमरे खौलत बा पेटवा में, एकदम न बैठे रहाइस बा, न वलरे रहाइस बा, न हमार हंसे के मन कहत बा, न हमार केहू से बोले के मन कहत बा। अब जबले हम पता लगाए न लिया, तबले हमरे चैन नाई न। चैन खो गया है, कुछ तो हो गया है, चोरी होने के बाद बहिनी, चोरी होने के बाद बहिनी। तोहरे सबके बहिनी कुछ हैरान होए कहियो, तो तोहरे सबके यह दशा भई रही होए, जवन आज हमारी भई बा। खैर छोड़ा बहिनी, हाथे फाथ धरे फायदा नाई ना। अब चलत हई जासूसी करब, पता लगाउब, चला फिर चोर पकड़ा जाए। हेरानी मोर टोकरी, मड़ई मह से हेरानी मोर टोकरी। हेरानी मोर टोकरी, मड़ई मह से हेरानी मोर टोकरी। कौन जतन बहिनी वोका चोरायन, कौन हमसे, का बताई तोहरे सब। हमार बेटउआ लाए रहा एक टोकरी फल, एक टोकरी मेवा मिसिरी, और लाए के अपने मेहररुआ का दइ देहे रहा। त बहिनी देखते भर मा त हमार देह बरि गए है। त बहिनी मौका देख के अपने पतोहिया कमरवा मा से टोकरिया भर के फला और मेवा कुल चोराई लाए रहन। और लाए के बहिनी अपने वही मड़इया मा धई दिहन है। और धई के बहिनी चली गए नलकवा पर ले, कहन जाई एक लोटा पानी ले आई, वैसे हाथ मुँह धोया। तब आई तो वही लगे वह काजू बादाम खाई और पानी पी। और बहिनी जैसे लौट के आयन, देखत हई न टोकरी बा, न फल बा, न मेवा बा, न मिसिरी बा। अब का बताई बहिनी, हमरे तो काटा खून नाहीं रहा, लेकिन अब करबै का करी? तो बहिनी लागेन रोवे पीटे वही। इतने बहिनी हमार पतोहिया आई गई, पूछे लागी, "केथुक ताई रोवती है बूढ़ा, केथुक ताई रोवती है?" अब का बताई बहिनी वनन से कि केथुक ताई रोवत है। अच्छा, यकई मतलब बुढ़ंचा चोराए रही हमार फल। का कही बहिनी, हमसे अब कुछ कहत नाई बनत। अब जौने का मारा चोराई के लायन कि धरे रहा, हम खाबे, मोटकी का ना खाई दिया। तवन हमहू का नाई खाए के रोजी भे बहिनी, का जानी कौन चोराई ले गए हमरे मड़इये मा से। बहुत अच्छा भा बूढ़ा, बहुत अच्छा भा। कहा नाई न बूढ़ा, जे दूसरे के ताई गड़हा खोदत है, वो सबसे पहले अपने गड़हा में गिरत। जैसे करनी रही तोहार, वैसे तोहार भरनी बा। अरे बूढ़ा बुढ़ाई गयू, मुला अबही ले हमें तू दिया खिनाए मांगत। हाँ, एकदम ना तू चाहतू कि हमार पतोहिया खाई लिए, पहिरी लिए, ओढ़ी लिए, तीन चीज शौक से। अरे बूढ़ा, कजुइया बदमवा लाए रहे झिनकुआ का बापा, तो हम अकेले ना खाई ली, तुहू को दी थी बूढ़ा। तू सोचे रहू मोटकी अकेले खाई ले, ऐसे बढ़िया लाव हमहिन धई ली चोराई के, हमही अकेले खा। जा तेरी बूढ़ी का भला हुए, न हमें खाए दियो और न तोहरे मार ठेला। तिसरका केहू मारी लाई। अरे हमार मोटकी पतोहिया, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। मुला यह कान पकड़त है, अब ऐसे कब्भो न करब तुअरे साथ। जब जब हम तुअरे साथे उल्टा काम करी थी, सब हमरे साथे उल्टा होई जात है। तो ऐसे अब हम कसम खात है, ये तुअरे साथे कब्भो उल्टा न कर। अरे बूढ़ा, अब गलती माने कौन फायदा बा? अब तो जौन हुए के रहत तवन होई, ले गे कौनो चोराई के। लेकिन सोचे वाली बात ई बा रे मोटकी, आखिर घरहिन मा से कहाँ गायब होइगा छुहारा मुनक? इहे बतिया तो हमरे ना समझ में आवत बा बूढ़ा। हे अम्मा, एक बात कही? हाँ, कहू रे मोटकी। देखा अम्मा, बहिरे के मनई नाई जानते घर में का आवत बा, का जात। हमें तो लागत बा ई घरहिन के मनई के हाथ बा। त मोटकी, घरम के बा, तई है, हम हई कि तो ललकी दखिनाही है? हाँ, बस बूढ़ा, इहे तो हम कहे चाहती। ललकी दखिनाही चोराए होई है रे। नाही, नाही, वनहन एस थोड़ा करिहे। अरे बूढ़ा, बही तू कहाँ जानत हू वनहन? मोटका, वनहन से तोहर न कब्बो पटी न पटे। हमेशा वनहन तू देख के जरा करत हू मोटका। अब बतावा ले, कैसे वनहन चोराई लइहे? काहे चोराई लइहे? ठीक बा बूढ़ा, हम ही नाय कहत ही वनहन चोराए हैं। मुला हम कहत है शंका हमें ऐसे लागत। चल मोटकी चल, चल यही लागे चली देखी वनहन के कोठरी। अबे हम झारी लिया वनहन के पूरे कमरा, और ना मिला कुछ मोटका। तब ये जान ली तोहार खैर नाई। ठीक बा बूढ़ा, चला। देखियो बहिनी, इनके छोटकी पतोहन का जैसे हम कुछ कही थी, तैसे हमें धई खात ही। जैसे लागत है कि हम इनके पतोह हुअबै ना, जवन कुछ हुए वनही दोनों मिला हुए। चला बूढ़ा, आज अगर पकड़ी गई दोनों जनी, तब तोहार बताई थी बुढ़ंचा। काजू बादाम रोजै खाबै, ललका जीजी हमहू मोटाबै। अरे काजू बादाम रोजै खाबै, ललका जीजी हमहू मोटाबै। सेउआ अनार रोजै खाबै, दखिनाही हमहू मोटाबै। अरे सेउआ अनार रोजै खाबै, दखिनाही हमहू मोटाबै। देखियो बूढ़ा, देखियो, कहती रहू कि नाही, हमार पतोहिया न चोराई है। देख लिया बूढ़ा अपन पतोहियन का करतूत, अपनी आँखी देख लिया। आही रे मोरे बप्पा रे मोरी मैया, यतनी कलाबाज मेहरारू यनहन हई रे। रह जा भतरा काटियो, हमरे चूना लगाए दिहु तोहरे दुनो जनी। का है भतार काटो के बिटिया लोग? चोराई चोराई गांठे बैठी है दुनो जनी। अरे तोहरे दुनो जनी इतनी चालबाजी है, इतनी भारी चोट्टिनी है, यका तो आज हम जाने। चोरी के माल चोरी में उड़ाए लिहियो। अरे मोरी मैया रे मैया रे, मोरे पप्पा, अब का होई रे दखिनाही? अरे ललका जीजी, ललका जीजी, हमार तो ऐसे हुक्की पुक्की बंद बा। आगी लागे जाए बहिनी, भाई एक्को ठी मुँह में नाई डारेन। तवन का जानी कहाँ से फाटी परी भतार काटी। उहे निहाद भई बा बहिनी, पानी के धन पानी में और नाक कटी बेईमानी में।